खबरी बा? हाँ, आ बहिनी आवा, हमरे पतोहिया का बा बहिनी डिलीवरी। ए काकी, तब जल्दी से बुला दे पतोहिया का, और लिख दे डायरी और ये ओकर नौवा गौवा। 3 महीना पर सुइयो लागत है, और 3 महीना पर सुइयो लागत है, उहो ब्लॉक पे लगवावे के पड़े ओका जाए के, बताई दे ओसे कुल। आवा बहिनी बैठा, पतोहिया आवती होई हमार। ए दुल्हनिया, आ हाली सनी, गद्दराइनी आ हई। बैठा बहिनी। अरे तो बहिनी, कब सुइया लागत है, कौथे महीने? अरे काकी, एका कुल का तू अपन जान के का करबू, बूढ़ पुरनिया मरई, बलाए दा हाली जनी पतोहिया का, हमका देर होती है। हाँ, अरे बहिनी, हमहू तो कुछ बताए बताई दिया। अरे काकी, अब तू बुढ़ाई गए हो, बूढ़ पुरनिया मनई होई गए हो, और जनबे करा तू, जब डिलीवरी रहा था तो 3-4 महीना पर एक ठी सुई लागत है, तो उहे सुइया खातिर तोहरे पतोहिया का हम बलावा आ है, हम लिख पढ़ ले और चल के उ सुइया लगवाई लिए। ये आशा बहिनी। का हुए काकी? अरे हम कुछ बोलइया रहे न तुमसे। अरे काकी, बोल बतलाए आनी घरी लियो, अबहीं हमका टेम नाई ना। अरे बच्चा, तंची हमारा दुख तकलीफ समझ लिए के चाही। अरे काकी, तू तो एकदम भली चंगी देखाती हो, तुमका कौन दुख तकलीफ होई गे भला? ये बहिनी, ऊपर से तो हम ठीक ठाक देखाती है, लेकिन हमका लागत हमरे भीतरा कौनो बहिनी रोग दोख होई गे बा। अरे काकी, जब रोग दोख बा तो डॉक्टर के लगे जाए के चाही, डॉक्टरी में जाए के देखावा। जान के का करबो का। अरे तो बहिनी, अच्छा बतावा, ई कुल छोड़ा, कै महीना पर बहिनी सुइया लागत है? अरे काकी, ओका का करबो पूछ के, अब जेकरे बाटे ओका बलौती हूँ। अरे बहिनी, तंची हमको बताई दिया, तू जानी जाई त, मने कि कै कै महीना पर लागत है बहिनी सुइया? अरे काकी, तोहरो लड़का बच्चा भाई, इतना अनजब्बी न बना, भुलाई गऊ का है बहिन? 3 महीने पर पहला सुई लागत है काकी। अच्छा बहिनी, 3 महीने पहला सुई। हाँ, अब बोलावा झट धनी पतोहिया का अपने। अच्छा हे बहिनी, का हमारा सुइया लागी जाए? हाँ? अरे तुहका का भा बूढ़ा, ये उम्र में तोहरा सुइया लागी जाए? अरे ये बहिनी, हमार मतलब कि हमारा सुइया लागी जाए। अरे काकी, तुहका कहा था दुख बीमार बाटू तो जाए के अपन डॉक्टरी में है सुई उई लगवाई ले। फिलहाल जेकरे वही टीका लागत बा ओका बलौबू कि यहाँ बैठ के पंचायत करबू? आज है हमका टाइम ना है ना। भाई पूरा गांव भर के मेहरारू के लगे जाए के है और सबके नाव लिखे के है यही में है। जब रजिस्टर में नउवे न रहे तो बला बतावा भला कैसे सुई उई लागे पतोहन के? तो हम खुदे तोहे पतोह के लगे चली जात है। अरे बहिनी रुक जा, हम खुदे बलावत है। ये दुल्हनिया, दुल्हनिया, एतहा ते आओ तंची। का हुआ अम्मा? ए भौजी, तोरे सुई लागे का है तो चलो वही प्राइमरी स्कूल पर लागत है सुइया। और रजिस्टर में तोहर नाम वाम लिख दिया था और जौन है जा अपन सुई लगवा के चली आवा। अच्छा अच्छा ठीक है बहिनी, जाई थे लगवा के आई थे। ये दुल्हनिया। का बा अम्मा? अरे घर में देखा ना बे, दुधवा दुधवा बहिनी बिलरिया ढरकाई दे। अरे अम्मा, पूरा ढाक तोप के आया है। दुल्हन तो देखत ना, बिलरिया वहीं आड़े कोने बैठी रहत है। जा हाली है ना, तक बूंद दुधवा ना मिले तोरे बुढ़ऊ का खाए पिए के टाइम। हाँ अम्मा, तो सही कहा थी, उनको जाते ही देखी थे। जानू बहिनी, डराई। का हुए बूढ़ा? तू तो मारू मार जो खाई ली हो, बोला का हुए? हे बहिनी, ई कहत रहन कि एकठी सुइया बहिनी हमरो लगवावे के रहा। या तो बुढ़ंचा कहे गाँव बताई, ई सुई लगवाए के तू का करबू? जा तू दूसरे डॉक्टरी में सुई लगवावा। हे बहिनी, हम दूसरे डॉक्टर के लगे सुई लगवावे न जाबे, इहे सुइया लगवाओ बहिनी, काहे से कि हमरो बहिनी बहुत बड़ी मर्जी होई गवा। ये तनी बड़ी कवन मर्जी होई गे तोहरे कि तोहरे इहे सुइया लागे? तो बतावा बूढ़ा, कवन तने भारी मर्ज होई गे बा तोहरे? हे बहिनी, अब हम तुमसे का बतउबे करी बहिनी, हमहू 3 महीने के प्रेग्नेंट भाई बाटी। का बूढ़ा, तोहरे शरमियो नाय लागत बा यही उमिर में ई कुल करत? आय? कहाँ कहाँ नाती पोता खिलावे के उमिरिया है, कहाँ तू खुदे लड़िका होवावे बैठी हो? अरे ये बहिनी, हम का करबे करी, हम जान बूझ के कुछ नाय किहन बच्चा, उहे उछिन्न गाड़ा जौन बा ओका हैया माई लूट के लेके चली जाए, बुढ़वा टुढ़वा। उहे बुढ़वा बहिनी भगवती के मुँह का जात रहा दहिजरा का पूत। बतावा भला, तोहरे दुई परानी अस जवानी सूझी है, हैं? अब्बे गाँव देश सुने का तोहरे सब का कहे? ई उमिर तहार लड़िका होवावे का है? तोहरे दीदा का पानी गिर गवा का बूढ़ा एकदम में से? लाज शरम कुल धोए के पी लिए है तोहरे सब ही। ये तहार बेटवा पतोह सुनी है का कहिए वे? आ तुमका चाहिए अपने बेटवा पतोह के सम्हारा, हैं? ओकरे डिलीवरी होए वाली बा, बिहान के ओकरे लड़िका बच्चा होई है। ओके सौरी पार करबू कि तू अपने सौरी बैठी रहबू बूढ़ा? हाँ? अरे बच्चा, अब का बतउबे करी तुमसे, का छिपउबे करी हम? बड़े धर्म संकट में हई बहिनी। का मिनहा करत रहन दहिजरा के पूते का कि ना आओ, ना आओ, ना आओ, लेकिन जो माने तब तो बहिनी। जा तहार भल भई बूढ़ा, आ तू का गाँव देश दुनियादारी काव कहे? ये बहिनी, दुनियादारी जाए चूल्ही भार का। दुनियादारी औरो कौनो चीज ताई रहत है, तो बस कहाई नहीं कि ताई उठी बैठत है। हमरे खाए के न रहे तो का हमका खाए के दे दे दुनियादारी? एको दिन न कहे लावा चला, खवाई। खाई देई बूढ़ा का, उपवास करती हैं। तो लागत है बूढ़ा तहार पिसुआ उसुआ पिए के करियरे मन कहत है। ए बहिनी, पिसुआ उसुआ पिए के मना नाय कहत है, मुला करबे का करी, यही उमिर मा है, कुछ कहू तो नाय सके। अरे बूढ़ा, देस का दाय उपाय चला बाटे, कुछ अउ कइ लिया तू बूढ़ा, नाय कहाँ मुँह देखउबू। ए बच्चा, देही में अब खून पानी बनबे नाय करते, एक तो पुरनिया का शरीर हुए, कुछ अब बहिनी आन तान होई जाए, जेर चली जाई, के हमरे बुढ़ऊ के देखे बच्चा। तू तो गजब की हो बूढ़ा, बुढ़ौती में है। बतावा ले, कहाँ तुका अपने नाती पोता के तेल भुकवा करे के रहा है, पतोहे के मर मिसाला पीस के पियावे के रहा है। अब तू अपने का मिजबू खुनबू कि पतोहे के तेल भुकवा करबू लड़कन के? हे बच्चा, अब का करी, जौन होए के रहा बहिनी होइन गवा, हम कौन बात यह है। पतोह बहिनी अपन लड़का बच्चा मीजे खुने, हम अपन मीज खुन लेब कैसो कैसो। भगवान के इहे मर्जी रहा बहिनी, तो इहे भगवान के मर्जी के आगे क्या कही चलत है। बहिनी ओके कुल के टेंशन नाहीं ना, हम अपन के डहरा से पाल लेबे बच्चा, और पतोहिया है तो वह अपन से पाल लेइहैं। अरे ओकर तो बतिया ठीक आया है काकी, मुला तहार पटीदारवा का कहिए? हे बहिनी, अटीदारे पटीदारे से हमका कुछ ले ला दे के नाई बा। हाँ, लावा बूढ़ा, फिर रजिस्टर में तहार नाव गाँव लिखी कुल। उमिरिया केतना हुए बूढ़ा तहार? हे बच्चा, ये हमें लागत है 50-50 साल होत होए। हाँ? ओहो बूढ़ा, 40 साल के तहार बेटवा होई गवा, तो तू अभी 50 साल के हऊ भला? हाँ बहिनी, अब ज्यादा बड़ी थोड़ा होई बेटवन से। हाँ बहिनी, बियाह गवन भया गदहरे होई गए हाली हाली हमरे। नउआ का हुए तहार बूढ़ा? हे बहिनी, चंपा देवी नाम हुए हमार। उनके बाबू के नउआ तो जानती नहीं हो, उहो लिख लिहो बच्चा। चंपा देवी, उमर 70 साल। अरे बहिनी, हम 50 साल बोले हैं और तू 70 साल लिखती हो। अरे, अरे, हम 50 लिखत ही, मुँह से निकल के 70। बुढ़ंचा नाई का, बतावा बहिनी, लवंडी बनती हैं 18 साल के। कब टाँय टाँय फुस होइ जाए, कौनो ठेकान नाई ना। चली हई लड़िका हो आवे। बात है और बूढ़ा बताई। का हुआ बहिनी बतावा? पूरा तोहरे चारों चौहद्दी मा जान ला कि बहुत दूर दूर गाँवन मा हम जाइत है, लेकिन तोहरी केस मेहरारू आज तक हमका क्यों नाई मिली। हाँ रे हे बच्चा, अब तुहका हम का बताई, अब भगवान के मर्जी के आगे केकर चलत है बहिनी। उनका यही उमिर में दिया के रहा, तो वही दिया था बहिनी, तो हम अचरा पसार के लिया था, और दूधे और पूते से क्यों ना आघात बहिनी। जब भगवान देइहैं तब लेके पड़े। या बहिनी से पाल दे, पाल पलवट देबे आपन, बड़ा होइ जाए पियाई खियाई के हाल धनी, और वो अपने हिस्सा बखरा में रहे बहिनी, केहू भाई पटीदारे का हिस्सा बखरा बटावे न जाए। बेटवा हमारे अकेले रहा, जब देखा तब भाई पटीदार चार ठी लाठी लेके दौड़ी ले। अब कम से कम उनके साथे लड़े खातिर तो तैयार होइ जाए। दोनों भाई कहूँ आवे हुए, कहूँ जाए के हुए, झगड़ा लड़ाई करे के हुए, मार पीट करे के हुए, अपने साथे साथे रहत जइहैं। और जान ला जवन भाई तुम्हारा अच्छा है बहिनी। जा बूढ़ा। और बहिनी हमरे जवन बुढ़िया रही है, वो बहिनी बड़ा सांस करत रही है कि जौने ढेर लड़के बच्चा ना हुए, तो बहिनी जैसे हमरे एकठू भाई तैसे बहिनी बंद कराई दी बूढ़ा। बहिनी हमार हिम्मतियो ना रही कि दूसर होवाई ले। ई चंडालिन रही बहिनी बुढ़िया हमार, घरहिन में से निकाल दिया दोनों परानी का। तो बहिनी कहाँ जाइत हमरे सब बहिनी, न कहूँ ठर न ठेकान। हाँ तो बहिनी बूढ़ा टाँय टाँय फुस होई गई, चली गई सरगे। अब बहिनी अपने मन का है दोनों परानी, अब चाहे जवन करी। हाँ? अरे तो बूढ़ा अपने मन के हुई, तो मतलब रोज गगहर होवाए रहबू हर सलिया। हाँ? अरे तो बूढ़ा हम कहा था इहे समय तुमका मिल रहा है। ये तो का है बहिनी, अब लड़का बच्चा होवावे खातिर कौनो उम्र समय होत है? ये बहिनी, जब आपन लड़का रहे, गदहरा रहे, तो जब मन कहे तब मनई खिलाई लिए। हाँ बहिनी, दो नाती पोता रहा थे, दूसरे का रहा थे, तब बहिनी अपने मन से नाई खिलाए बलाई मिलत। अब आपन रहे बहिनी, ही भाई खिलाउब, दुलराउब, अम्मी जब खूनब, पियाउब, खियाउब। आजकल के बहिनी पेट पतोह है, टिनुकी जइहैं तो लड़का लेके भाग लइहैं सबसे पहले कि हमरे गदहरन का छुए ना। अच्छा ये बूढ़ा, हम जात है, ये दोनों जनी सास पतोह चला वो सुई लगवावे। हाँ, हाँ, बच्चा, हमरे दोनों जनी सुइया लगवाए आओ। हम तो कहत रहे ना बूढ़ा, कौनो अस्पताले फस्पताले में जाई के और कुछ दवा दारू ले तू डॉक्टर का दिखाई के, और यही उम्र में कुल ठीक बात न हुए। अरे बच्चा, तू का कहत है बिल्कुल? अब बहिनी, तू हम पाप करावे ना जाब। आज तक हम दोख पाप नाई किहन, तो बतावा बुढ़ापी बेला हम जाब दोख पाप करे? अब जौन हुए तौन हुए बहिनी। बतावा भला बहिनी, अब चली हम पाप बटोरे। अरे उछिन्न होई जा तू न बूढ़ा, जौन मन कहे तवन कर, हम जात है अपने घरे। भतार काटो नहीं तो, हाँ है हमका ज्ञान दिए। बतावा बहिनी, हम कवन चोरी छिनारा करे हई कि हम लजाई डराई केहू का? और कछुआ का शर्म लिहाज, हाँ? हमरे मनसेधू के दहरा हुए बहिनी, अबहीं हाथी अस हमार मनसेधू हमरे लगे रहत है। वो चली गाँव देश का लजाई डराई, कौन चोरी डकैती करे हई हम? ए बहिनी, लड़का बच्चा के ना रहे के दर्द उहे जानत है, जेकरे एक्को अखुरी नाय रहते। ई दर दर भटकत है। एक्को देवी देवथान बहिनी बचत नाय, जहाँ मनई कपार न पटके आपन। मुला जब बहिनी चढ़ाए रहे पिछले जनमवा में, तबे तो यह जनमवा में बटोरे। तो बहिनी हम चढ़ाए है, तो हमका भगवान दियत है। मुँह बहिनी अचरा पसार के लियत है। बतावा बहिनी, काल काल का छिदवारी हमका सिखवा आवा थी। तो बहिनी मुसलमानन के जाए दिया था, मरत मरत ले बहिनी गदहरा हुआ थे, मरत मरत ले सबके। मनके सबके लाज शरम नाय लागत। हमका भतार काटो कहा थे, लाज शरम नाय तोहरे। आजकल के मेहरारू मनसेधू के सोचे बदली बा बहिनी, केहू के एक गदहरा, केहू के दुई गदहरा, केहू के एक गदहरा। हाँ बहिनी, मुसलमान है, सबके 10-10, 15-15, 20-20 ठो बहिनी का काज जने के तो है। दिन ब दिन बहिनी हिंदू के जनसंख्या कम हुआ चली जात बा दुनिया में है, ओका केउ नाय देखत है। कद बहिनी डर लागत बा कि कहूँ हिंदू के नामो निशान न मिट जाए, ये सबके चाल चलन रह जाए तब। आ बहिनी जब पूरी दुनिया मुसलमाने हो जाई है, तब भला हिंदू कहाँ बची है? तो पाकिस्तान वाकिस्तान में जाके देख ला बहिनी, यक्को हिंदू जो कहाँ बची जाए हुआ। अब बहिनी हमरे भारत में देख ला, हिंदू ज्यादा तो मुसलमाने भरा पड़ा है। ये बहिनी एक गदहरा होवाई लई है, भगवान न करे कौनो दुख विपत्ति आवे, मुला जब कुछ होए होवाई जाए, चले पूरी जिंदगी बैठ के रोवे, तब फिर चले बुढ़ापी में होवावे। तो उसे बढ़िया बहिनी पहले न होवाई लिए कुल, जब तक जोर जांगर रहे।